तिवारी के घरवा ये है? हाँ भैया, बोला। गाय वही बछवा, बड़ो बड़ो भैंस बिचाऊ है। बड़ो बड़ो ना बेचित भैया। हाँ। और? अब गाय बिकाऊ बाटिन भैया। का वो हरिये लखता है? गाय बिकाऊ है जो। का वो हरिये लखता है? अरे वाह, ये लखता है। और हरिये तार बहुत नीमन बाटे। हाँ भाई, नीमन बा। अच्छा, अच्छा, तो कौन गइये बेचत है? वो बेचवई है ललकी। और ललकी? हाँ, वो बेच लें। और धनकुट्टी रखे, हाँ? धनकुट्टी ना, कहाँ वो हरिया वारिया देखत है, गाय खरीदे। गाय खरीदे यहाँ कि वो? नहीं, मतलब देखत है, कुछ और ले जाई लायक बा, कुछ बेचत है, हाँ? मैं मारे ना। वो मारत बाटे। मारे ना, उठा तू रखे, बिंदास जा। एकरे पाँच बाटे छीनी में। हाँ भैया। पाँच छीनी में। जौन बा भैया, देख लेही बा। ऐसे बहुत कूदत गया। मारत बाटे बा, कूदत बा, का मारे ना। तो बोला, कुछ कम देब। हाँ। कहन मारत उरत बा। भैया, 65,000 दाम है एकर। अरे राम। अरे यार, हम तो आदमी बेहोश हो जाब। बेहोश। 65,000 दाम रखे है भाई। अच्छा देखा, अबे देखा, मारत नाम ना, जरा। मारत बाटे भाई, 40 देगा। अब बता। 40? ना भाई, बहुत कम देते हैं। अरे अच्छा, गाय, हाँ, गाय वो बिचाऊ ना, नहीं जानता। ओकर 1 लाख रुपया दाम तो हम लोग बछवा पियावे खातिर। ओकर 1 लाख दाम भैया। हाँ। सबके मुँह पिया काम लागत है। वो मतलब ले जाए। भैया, देखा, 65,000 रुपया दाम कहे है। ओमे का कसम तो खाए ना है। जौन चाहबा तौन कम कर देबे। ठीक है। ठीक है? हाँ। ले लिया जा। अब्बे ले जाओ भैया। हाँ, अब्बे ले जाओ भाई। अच्छा, 4-5 हजार रुपये कम कर ले ले। 65 तो बोलता ना, चला, ले, 60 ठीक। ही ले ले, 60 ही। ठीक, 60 पे धर जाए। चला, ठीक है, लो, फटाफट पैसे निकाल। बयाना लेबा, पैसा नगद। बयाना ओना देबा, चाहे जाते कुल दे, कुल दे देबा। आज भैया लेकिन है, पैसा ली नहीं। शुक्रवार आज ना देबे हम। हाँ, तो दिए जिन पैसो कुल ले ले। हाँ, आज शुक्रवार है। हाँ, हाँ, बयाना दे दे। 2000। हाँ भाई, गिन ला, इकट्ठा गिन ला भैया। इकट्ठा। इकट्ठा गिन ला, इकट्ठा गिन ला। ससुर वो 1,20,000 बा, सट्टा बयाना लाइक देत ही। पढ़े नहीं, ईसा ना पढ़े, भूल जाओ भाई, जरा गिन दे हम। अरे अनपढ़ मना एक का तब नोट थमा दे। अरे वो सार गलती हड़बड़ा रहा सरवा कह के। देखा। गिने तू गिन देबे। हाँ। 10,000। 10,000। 30 होइए। 30 होइए। 30,000 होई ने? अरे तो पहले ना हमें लगा। ना भैया, गिन ले ना हो। हाँ भैया, 30,000 होइए। 30। 30, 10, 40। 40। 50। 50। 5, 55। हाँ। 5, 51। 51 होइए। हाँ। 42,000। पैसा निकाला कर दो मैं। ए, राज, फिर चला। 60 पूर होई ने? हाँ, 60 पूर होई भाई। ये देखा था? ए, पकड़े नहीं आई, पकड़े नहीं। पैसा देत है, हाँ, तू नगद। समझ ना पाऊबा, नगद पैसा निकाल दे। 100 रुपये मान ले तोरे और आरी बगल होए लड़के बच्चे, चरवाही, चरवाही। चरवाही, चरवाही। क्या चरवाही जिन खिया है, जिन खिया है, अपनो खाई लिया है। आगे पीछे देख लिया बा। हाँ, देख ली, देख ली। लात उतना मारा। लात उतना मारा। लात उतना ना मारा। अरे, चला ठीक है। का है? का है? हाँ? आवा। यार आवा। एक रोटी वोटी खिया दे ना, माने जाके, चिंता जिन। ठीक है, तब चलते हैं। आवा, आवा, कौन दिक्कत है? छोड़ देबा? लकड़ी चलावा। गाड़ी छोड़ दे। हाँ? गाड़ी दा। अगर ये आज न देबे। काहे के? आज न आज शुक्रवार है, आज ना बेचते नहीं से। दा भैया। तिवारी के नियम अलग है, बगल रहा भैंसी देखा था, टूट पर रहे कुल, एक ले चल गया ना। का हो? ये नीमन भाई, दूध ले चल जाई अपने ही गाड़ी। हाँ, गाड़ी देख ले ना। चलता ही तब ठीक है। हाँ, चला भाई, आज भेजबे ना, यहाँ ना तो छोड़ छाड़ के ले जाब, ढाल होला, बुलाई लेबे। चल जाए हो, चला। आज एक खाली चल जाए। छोड़ ले, हाँ। ये कहते धनकुट्टी से उठा ले चल जाए क्या सारे? हाँ, चल, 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 उठा ले। ये धनकुट्टी। हाँ, वो पकड़ा ना। हाँ, जाए, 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 सारे चले जाए, जाए। सारे देखा, चली गई। कुल पैसवा सारे छोड़ लिए। ना दे सारे के सब आ जाता है। चलो, ठीक है। देखा, नहीं मारत बाटे, दूधो न दे। भाई, दूध छोड़ ले, ले, कैसे? सब पैसा सस्ता पाई गया यार। हाँ यार। सारे सस्ता पाई गया। अनपढ़ वनपढ़ रहा था सरवा। हमहू भुला, पैसा लेके सारा का गिरी सब उड़ी नहीं। हाँ, हाँ। वही तो। हाँ, हमहू जानते हैं। हाँ। चला ठीक है, चला चल जाए तब। चला तब। अब हाँ कि वही बताओ। हम ही खातिर पूछ ले, ओकर आही नंदी बा। लेकिन सरवा मानते नहीं है ना, जना गई दे दे। वो पंडित, हाँ, हवे तिवारी करारी है, बहुत नीमन दिखात यार। बहुत नीमन भी। चला, अभी ये काट लिए जाए। हाँ, हाँ। कौन दिक्कत बाटे? यही किधर साइकिल है वो? अरे, ठीक है। हाँ, उठा ले चला सारे। भागा जल्दी, भागा ना है।